ई पति लोगन के दिमाग होत है कि शादी मा रिसियान फूफा होत है, हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत। जब इनसे बात करे के कोशिश करत, तब ये कहि देइहैं, हमार दिमाग ना खराब करत, हर घड़ी खराब। जैसे शादी मा फूफा तनी के इशारा देख लें, तुरंत रिसिया जात हैं, वैसे इनके दिमाग खराब हो जात है, तनी के तोहार मुँह देख लें तो। सुबेरे बात करा, सुबेरे सुबेरे दिमाग ना खराब करा, हर पति के पहिला डायलॉग। दुपहरे बात करे कोशिश करा, कहिहैं खाई या दिमाग खराब करबू, कहा तो फेंक के चला जाई। इनके दिमाग तुरंत बिगड़ जात है। संझा के इनसे बात करे करा, कहिहैं जात ही बाजार, दिमाग ना खराब करा, चार मनई के बीच में बैठे का, फालतू वहाँ के झगड़ा लड़ाई जो, तब इनके दिमाग। रात के इनसे बात करा, कहिहैं एक बात बतावा, तू सोवई ना देवा चाहतू, तू हमार नींद हराम के या। तो हम तो समझिन ना पाइत कि पति लोगन के दिमाग होत है कि शादी में रिसियान फुफ्फा। और एक बात कहि देत ही कि हमरे सबके दिमाग कुछ आसान ना समझा कि बहुत सही रहत है। हमरो सबके दिमाग तोहरे परिवार वाले, घर वाले बिल्कुल खराब किहे रहत हैं। और ना सौ सुनार की, ना एक लोहार की कहावत तो अच्छे से सुने अहा और जाने अहा, पढ़ा लिखा इतना तो हइये अहा। तोहार रोज रोज खराब होत है, कुछ ना बिगड़त, लेकिन हमार एक दिन खराब होए ना, तोहार गृहस्थी का गाड़ी ऐसी पटरी से उतर जाए। एह लिए दिमाग का दही ना बनावा, सुख शांति से रहा और रह द्या। जवन कही ओका प्यार से।